चल पहटुआ, जल्दी जल्दी आओ, जल्दी जल्दी आओ, चली नानी हियाँ ना भगवती माई लइके जाए, जाए पुरबहा घर रखावे वे, जाए दलिद्दरऊ पुरबहा घर रखावे। ये पंसेरऊ सोचे रहा कि हम इन्हें भूजब, इन्हें भूजब, अरे हम इन्हें पंसेरऊ भूज दियब। मम्मी, इतना जल्दी जल्दी हम नाहीं चल पाइब, हाँ। चलित है अपने अम्मा से हम बताइब इनके सारी बात, अब वहीं से हम रिपोर्ट करब इनके नाव से। हाँ, अब लिया वहीं बैठे बैठे खर्चा, एक काम नाहीं करब, ना हम कुछ यहाँ आइब। हे मम्मी, तो पापा के इतना काहे परेशान करबो? अब जब पापा का तू तरफदारी करबो ना, तो अब तोरे पापा के लगे हम भेज दियब। जाने हुआ हमार बिटिया रही तो हम कहियो नहीं उनके हैजा कटाऊ तरफदारी की हुई है, तो हमरे ही लंग से बोली हुई है। अरे पहटुआ, ओ पहटुआ। बोले ना, बोले ना, ना तो हिजरू पुतऊ ताके ना, ताके ना पहटुआ वैलन ताके ना, सीधे चल जल्दी जल्दी। अरे हम तबहिनवे से चिल्लाइत हई, सुनाई नहीं पड़ते तोहरे? नहीं, हम्मे तोहार कुछ नहीं सुने के, जानो कि नहीं, हम जाइत है जहाँ हम्मे जाए के तहाँ। अरे एक दाईं तो सुन लियो हमार जिंदगी मा, एक दाईं तो सुन लियो। नहीं, हमें नहीं सुने उने का, जानो कि नहीं? जे भतरा काटो तहार सुने ते का जाओ सुनाओ, ठीक है? जाओ पुरबहा क सुनाओ भतरा काटो, कहिया वो नहीं तहार सुनिए, वो नहीं के लिए गोड़वारी बैठाए रहो तू। अरे यार, जौन तू कहा थे, चलो हम कुल मानी थे, बस एक दाईं, एक दाईं हमार सुनी तो लियो। हाँ सुनाओ, लेकिन हम वापस नहीं चलब घरे, एक बात तू जान लियो। हाँ, तोरे कहे रुकब नहीं हम। अरे यार, कुछ कपड़ा छोड़ आए रहे, झोरो में भर के लेके दौड़ा आई थे पीछे पीछवा, पता नहीं कई दिन ना आओ तू। देखा तो भैया लोग, देखा तो बहिनी लोग, देखा तो ये तोरे सब कहा थे कि हम बहुत गुस्साइत बाटे। अरे हम गुस्साई ना तो का करी, कहाँ चली जाए, हम माहुर खाई लिए, खत्म हो जाए, ताकि इनका राज हो जाए, अलग फैला हो जाए। हम तो यानी हम मनावे आए, लेकिन देखा तो इनके लाए हमें कपड़ा दिए। अरे तब तुम्हें आपन नाई चिंता है, तू पहटुओ के लिए जात हो, यही में पहटुओ के कपड़वा होई, ओकरे ठंडी उंडी लागी सुबेरे टाइम में, वही का पहिर के ओढ़ी जाई, ऐसे चौराहा वौराहा बाजार उजार ऐसे घूमी, नंगे दुग्गा घूमी। नहीं, नहीं, तू क्या हो तो चिंता करे वाले, हम करियो चाहे धसी जाई, तू क्या हो तो चिंता करे वाले, हम अपना लड़का के पहराई चाहे ना पहराई। तू जेकर चिंता करे तो भतरा काटो लोग कहिया, जेकर जाओ चिंता करो। भैया, ई कहा थी, तू काहे चिंता करत हो? हम अपने लड़के के चिंता करबे, तू ना चिंता करो। का मतलब है यार, तू वह सोचत हो जौन हम सोचित है? नहीं, नहीं, सुनो ई, सुनो, तू कहा काव चाहत हो हम्मे? तू काव कहा चाहत हो? का हमार बेइज्जती करावत हो? भैया लोग भला काव सोचत होइहैं? अब बेइज्जती कौन बात है? जैसे अपन अपने कहत हो कि हमरे लड़के की चिंता ना करो, तो हम तो सोचने लागत है भैया लोग सही है कहत रहे। काव कहत रहे भैया लोग? कहत रहे कि मोटकी बहुत झगड़ालू है, ई भरोसेमंद नाई है, ई कभी भी घर छोड़ के भाग सकत ही, कुआं इनारा ले सकत ही, घर भरे का रसरी से बंधवाए सकत ही। अब पता नहीं काव काव कहे, एक जने तो कहत रहे लड़का बैठाई होने रहू का। हाँ, तो कौन गलत कहत रहे? जब तू हमार जियरा जारे रहबो, हम्मे परेशान करबो, तो हम का करबे? और कोनो रास्ता है हमरे? बताओ ई, कहाँ जाई? कि तो नैहरे जाई, और कि तो तोहर मार गारी सही। ठीक है, तू यार वार सबसे बतुआ हुआ का कुल सुनी तो हम नाई सुन पाए, जानो? क्या कहें भैया, बाबू, जिंदगी में सब कुछ कई ढारियो, लेकिन बियाह न किहो। जब मन कही भैया तब कूट दिए थी, और उल्टे कहा थी, हो देखो, कहा थी तोहार मार गारी सुनबे। अरे हे बड़की जिज्जी, हे बड़े जना, अरे रोके रहो बड़की जिज्जी का, आइ गए नमो। चल पहटुआ चल, हमरा सखी सहेलर का देखे जरत है। ठीक है, इनके तो हम नहीं देखे जरी तो आवत है तो चाय पानी नाश्ता पानी कुल पूछी था। हमरा सखी सहेलर इनके आँखी में खरकती। चल, चल हम नहीं जाती, सबका छोड़ दिया। अरे बड़की जिज्जी, ये कहाँ तू रिसियान जात हियो? पूछो बहिनी, पूछो, अपने नहीं बड़े जने से पूछो। हमरा जीव का अटका है, मान निरखित किए है, जानो। बड़े जने, ई का होई गए, काहे बड़की जिज्जी रिसियाई गई? मने इनके कोनो रिसियाहू के हुआ था, कारण हुआ था, इनके जब मन कही तब रिसियाई जइहैं। आय, अरे गरियावत रहे और पलट के बोलो ना, अनसुना कह दो तब रिसियाई जइहैं। हम गरियाए तो तू सुनेउ काहे नहीं? जाओ बड़े जने, काव कही तुहैं राम दे, दुनिया के मर्दे चार ठो बात, चार ठो गारी बर्दाश्त कर लेथे मेहरारू के, तू ही रोज छिया थुआ करत, हम नाई बर्दाश्त कर पावत हम। जाओ हमार जीजी, तू चली आयु, भतरा काटो के हर मुंह पर मुंह धरत ही, के हर मुंह पर मुंह धरत ही, के रे गई रिसियाई के, गई रिसियाई के, लेकिन बड़े जने खूब हंसी हंसारत कराइन, यस हंसी हंसारत कराइन कि अब काव कही। हाँ, यह खेल खेलिन। लिहिन है। हे ललका हे, मुँह देखी बात न करो। जाओ बड़े जने, कवन मुँह देखी बात हम करित बाटे आखिर महिया? अब वह नाई कह दी थे कि बड़ी जनी जाए कुआ नारा लइ लिहे, आ तू राज करो पुरबरख लइ के। अरे जीजी, तू चली आयु ना, बड़े जने यह चाहता ही रहे कि कटवा निकरे तब दुख हमार बिसरी। जाने तू कटवा रहे हो, तू निकरी गयू, अब तो अइला फैला उनके धइबे करा। सोचे लाओ कपड़वा दे आई ना, ऐसा न हुआ कपड़वा लिया वापस चली आवे। सही हो ललका दखिनहा, ऐसा नहीं बात है। अब जीजी है कहे के नाहीं चाही, आए दिन यही सुने का आवत है कि केहू कहू के लइके भाग गए, तो केहू कहू के लइके भाग गए। अब हमरे दादा यही डरा लागत है कि तू घरा से घुसकाऊ बड़े जने केहू के लइके आवे पहुँचाए ना। राम और राम जीजी बताई थे, और जवन हम कह दी थे, जवन हमार जियरा डरा था, वही कह रहा था। हाँ, और लइके खूंटा से ये बांध दिया है, तो का करबो? अरे मोरी माई, सही हो ललका? अरे जीजी, हमसे पूछो, हमसे, हम पूरे गाँव के खबर राखी थे, जानियो। चलो ललका, चलो, चलो दखिनहा लौट चलो, हम आपन घर तो अपने देखत न फूंकई दिया भाई। ठीक है, चलो लौट चलो। दादा रे दादा, ये भल खिचड़ी पकाए है, एकरे मतलब हम खिचड़ी बटुले फुआ ढारब।